हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। और आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा, जरूर दबाइएगा भाई। आज के वीडियो में बहुत मज़ा आएगा, हद से ज़्यादा भाई। हमारे चैनल पे आप सबको हंसाने के लिए, मज़ा देने के लिए मैं वीडियो में लेके आता हूँ, उसको सब्सक्राइब कर लेना भाई, लाइक करना तो भूलिएगा नहीं। चले चलते वीडियो पे, नहीं मज़ा सबका हट जाएगा। चले चलते वीडियो पे। आज की वीडियो में भाई मोटका जिज्जी मछली बनाने के लिए जाती हैं। देखते हैं भाई उनसे मछली बनती कि नहीं बनती है, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते हैं वीडियो पे। अभी मजा आएगा ना भिड़ू। ई दाल भात तरकारी खात खात जियरा कचान रहा, त कहेन ला मछरी लइ ली, मछरी। हे बहिनी, लइ ला मछरी, लइ ला, अब बनाए ढारव, अब खावा जाए, हे नाही तब हर नवरात्रि परि गए, हर करवा चौथ परि गए, मने मछरी अउ मीट त खाही के ना मिला। बहिनी, हाँ, लइ अइबे एक दिन मुर्गा, उहो बनाई दिहब, लेकिन आज मछरी बनाई दे, मछरी बड़ा खाए का मन कहत बाटे। बहिनी, बड़ी ताजी ताजी मार के हमहू हमारी बिटिया लइके आए बाटेन। या हमार बहिनी, इतना ताजा ताजा मछरी तोहर लोगन के कहूँ ना मिली। छोटा मछरी बाटे, बड़ा मछरी बाटे, चाहे जवन लइ लियाओ। हाँ बहिनी, मछरिया तड़फड़ात बाटी, ताजे ताजे ही बहिनी, ताजे ताजे हैं, तो हम देखाता बाटेन, आन्हर थोड़ी ना बाटेन हो। ए बड़की जीजी, आज हमार मछरी वछरी बनावे के मन नाई बाटे। कहा बड़की जीजी, बूढ़ा मछरिया ना लियती त नीक रहा, बहुत नीक रहा। दखिनहिया, हे दखिनहिया। का हुआ बड़की जीजी? का हुआ? मने दादा, ई मेर का गोहरावत बाटे, तू त चौंकाई दिहियो। अरे हमार दादा, राम, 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 भतारी काटव लोग, तोहरे लोग ना दून का दूनो जनी रंग बिरंगे बाटियो। मने त सोचत सोचत उदास भये रहे, सूति गए रहे, का रे, होश हवास नहीं रहा। अच्छा ठीक बाटे, ठीक। का बात है, उ त बताई दियो, का बात है? वो बूढ़ा मछरी लिया त हई, बनइबे, साफ वाफ करबे, हैं? त बनाई दे, साफ कई दे, ललका मसाला पीस दे, हम त ओके दी, ठीक बाटे। हे बड़की जीजी, राम दे बड़की जीजी, हमार मछरी वछरी बनावे के मन नाई बाटे। जीजी, हम नाई बनाई मछरी वछरी। बूढ़ा से कहिया, कहिया दूसरे दिन लीहैं, त बनाई अपने मन से। भाई, मोटका जिज्जी, अरे भाई, मछली बनाने के लिए नहीं राजी है, दखिनहा जिज्जी भी नहीं राजी, ललका जिज्जी भी, मोटका जिज्जी राजी ही नहीं है। देखते हैं भाई, मछली बनाते हैं कि नहीं बनाते हैं। बनाना चाहिए भाई, उसमें विटामिन ज़्यादा रहता है, वो मछली खाना भी चाहिए। देखते हैं भाई, बनाते कि नहीं बनाते। बूढ़ा क तो पूरा खाए के मन है, बहुत मज़ा आएगा इसका आगे। कि बोला के लाए बाटे ननी गलो गनी के, मने लइ लेबे त कुछ होई जाई का? आ? हे ललकी, ललकी रे, लइ ले, लइ ले, बनाई ली है। करे मटकी ते कुछ बोल, बोल कुछ, बागी पड़ गए का तोरे मुँहा में? हे बूढ़ा टूढ़ा, बड़की जीजी के मुँहा में बागी नाई परा बाटे, लेकिन हाँ कान खोल के सुन लियो, हम त मछरी किनारे नाई जाबे, चाहे खाए के दियो चाहे ना दियो। और हाँ, हम बनाई, बनाई, बनाई मछरी वछरी लइ लिया, तहार बिटिया तुहू मिलके बनाई ढारो। करिया मटकी त का कहत है? हे दखिनहिया, बनइबे कि नाई? जा सासू अम्मा, हमरा बनावे के मूड उड नाई बाटे सासू अम्मा। जानत बाटी तोहरे बेटवा को जस परेशान बाटेन, त का मछरी वछरी लागा फाटा पारियो, हैं? ए सासू अम्मा, हमार बनावे के मन नाई बाटे, अब का कही? सासू अम्मा हो, आज मान जाओ, मान दूसरे दिन कहिया खाई लिहा मछरी। ठीक बाटे दादा, कहाँ कही तोहरे लोग हमरे कहे मछरी बनइबो या मछरा बनइबो। जा बहिनी जाओ, लइके जाओ अपन मछरी वछरी, हमार पतोह लोग नाई बनइहैं। बड़ा दिन होई गा, बड़ा दिन। ना कौनो काम ना धाम। यह मछरी देखेन त हमहू हमार महतारी पकड़े, ना कहेन चला बेच वाच के खाए के मिल जाई त कुछ। कहा बहिनी, काहे तोहर पापा कहाँ हिन? हाँ बहिनी, तोहर पापा कहाँ बाटिन? अब काहे तोहर लोग मछरी बेचत हो दादा? अरे बड़की अम्मा चाची लोग, पूछो ना गाती, पूछो ना। ए हमार काकी, चाची, हमार बापा पियक्कड़ बाटे। पापा हमार पियक्कड़ बाटे, का बताई? दारू पी पी कुल खतम कई दिस, खाए के एक फाका दाना नाई बाटे घरा मा। तो हमार बच्चा, यानी के लोग बेदर्द बाटिन, हमरन का दुखड़ा सुनी कभी यानी के लोगन का तरस नाई आई। चला बच्चा, चला भाग, चला इनके घर से। ये तो भाई मोटका जिज्जी गलत किया था भाई, उनको मछली खरीद लेना चाहिए भाई, वो सब गरीब लोग हैं, कुछ भी 10 दिन से, 2-3 दिन से कुछ खाया नहीं है। देखते हैं भाई, मोटका जिज्जी हरे राम खाती कि नहीं खाती हैं, ऐसे लौटार दिए भाई, खरीद लेना चाहिए भाई, उनको खाने के लिए कुछ हो तो जाए। देखते हैं भाई, खरीदते कि नहीं खरीदते हैं, गरीब का मदद करते कि नहीं करते, गरीब का मदद करना चाहिए भाई। बाटे ललका दखिनहा, गलतिया त हमहू से होइगा बाटे, लेकिन सुधारब, जरूर सुधारब। पता नहीं कैसन बेबसी बाटे बेचारी के लगा। ए सासू अम्मा, जाए के बोलाए लावा त, बोलाए लावा। ए जब भतारी काटा जवन चिखावत है ना, त बड़ा रिस लागत है हमरे। वैसा ठीक बाटे, बोलाई लाई बेचारी, खरीद लिया, कुछ पैसा होइ जाए ओकरे लगे, त खाई पी अपन जाई काए। अरे रुका हो ए मछरी वाली, रुका। जा भला भाई, हमार जबनिया चटर चटर हुआ था, बिना मछरिया दिहे ऐसा चली जाबू? दई दा मछरिया, दई दा, खाई ली। यू बहिनी, चलो दई दियो, दे। हमार पतोहिया निहाइत हमें भगाइस। हैं, जब लइके गए रहे तब नहीं खरीद पाई, सब कहत ही कि जाओ बोलाए लाओ बूढ़ा खरीद ली, जाओ। आ बहिनी आवा, चलो दई दियो, चलो। चलो कम से कम मोटका जिज्जी रे रहम खा के मछली खरीद लिया है। आशा करब पहला पार्ट वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। चले चलते दूसरे वाले पार्ट पे, देखते भाई दूसरे वाले पार्ट में क्या होता है। वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते वीडियो पे, देखते भाई क्या होता है इसका आगे। अभी मजा आएगा ना भिड़ू। खियाइब तब ना बूढ़ा खुश रहिए, काहे कि उनके पेंशनवा जौन आवे वाली बा। एही मारे पूरी कचौड़ी बनाए के बूढ़ा खियाइब, उन्हें पटियाइब। अरे बाप रे बाप, खीर बनी बा, अउ आलू दमो बना बा। अम्मा पुड़ियो छानत हई, अउ एकरे बाद हलुआ भी बनाइब। का बात है रे छोटकी दुल्हनिया, आज घर में दाल भात ना बनाए के पूरी कचौड़ी छनत बा? कहीं तोरे नैहरवा से केहू आवत वत तो नाय बा? नाही अम्मा, हमरे नैहरवा से केहू नाय आवत बा। तब का बड़की के नैहरवा से केहू आवत बा? नाही अम्मा, उनहू के नैहरवा से केहू नाय आवत हइन। अउ उनके नैहरवा से केहू अइबो करतै, तो का करे हम वही लोग के लिए बनावे जाइत? तब ई कुल केकरे लिए है? काहे बनत बा? अम्मा, ई कुल तोहरे लिए है, तोहरे लिए बनावत हई। अरे दाल भात तो रोजे खात हियो, कहियो बढ़ियो चीजिया खाए लिहा करो। काहे हम्मे ऐसन लागत बा कि दाल में कुछ काला बा? बताओ, दिनों दिन तू कैसन सुखाए के कांटा होइ जात है। बढ़िया बढ़िया खइबू नाय त मोटइबू कैसे? देखो अम्मा, तोहार खियाल हम नाय रखिब, तो का तोहार बड़की पतोह रखिहें? एही से देखो अम्मा, तोहरे लिए बढ़िया बढ़िया खाना बनावत हई। बस खाली तू एक ठू वॉशिंग मशीनिया लै दिहू, काहे कि तोहार जेतना मैल कुचैल कपड़वा रहत है, हाथे से रगड़ रगड़ धोइत है तो हथवा हमार पिराए लागत है। एही मारे कहत है एक ठू वॉशिंग मशीनिया लै दिहू। कहाँ से आई पैसवा वॉशिंग मशीनिया लेवे के? तोहार पेंशनवा के पैसवा आई ना, ओही में से लै दिहू। आज भाई दखना जिज्जी भाई पूड़ी सब्जी बना रहे हैं, बहुत अच्छा अच्छा आइटम बना रहे हैं भाई। बूढ़ा आती हैं, उनको समझ में नहीं आता भाई, इस तरह कभी नहीं बना तो आज कैसे बन गए हैं। देखते हैं भाई किस लिए बनता है। हमको लगता है भाई बूढ़ा जी का पेंशन आने वाला है, उसी खवा पिया के पैसा ले लेंगे। आजकल तो भाई बूढ़ा के ही तो एक पावर हो गया, जो पेंसिल आता बढ़िया आता है, नहीं उनको पूछे भी कोई ना। देखते हैं भाई क्या होता है इसका आगे, पेंसिल का पैसा देते हैं कि नहीं देते हैं। से तू आपन कपड़वो सिए लायक ना है। अब इहे कुल त करे के हमें रही गए। गए रहे तोहरे माई के गोड़ दबावे, अब उहो कुल कमवा गिनैबू कि तोहरे माई के गोड़ दबाए है, मूड़ दबाए है। पतोह के जौन फर्ज है उ कमवा करबू नाही? मनसेधुओ के कौनो फर्ज बनत है कि नाही? कहिया से एक ठू काम करे के कहत हई, ना तुही सुनत है, ना तोहर महतरिये सुनत हईन। कौन कमवा ऐसन है कि जौन तोहर केहू नाय सुनत बा? काहे कहिया से तो कहत है कि हमार झुमकवा टूट गवा, तनी बनवाए देव। दहिजरू के नाती ना तुही सुनत है, ना तोहर महतरिये सुनत हईन। तू माई से कहे गए रहू का? गए तो रहे कहे, डांट के भगाए दीन। कहे अम्मा हमार झुमकवा टूट गवा, तनी बनवाए देव। बतिया सुनी नाय हमार। अरे आगे पीछे कहियो झुमकवा बनवाए देई, यही तंत पे कहाँ पाई माई पैसा कि तोहर झुमकवा बनवाए देई? काहे तोहरे माई के पेंशनवा तो आवे वाला बा, ओहमन से नाय बनवाए सकतीन? भाई उसी तरह दखना जिज्जी की मोटका जिज्जी भी निकरी है अपना झुमका बनाने के लिए। बूढ़ा तो भाई पैसा मांगा था हाथ गोड़ मीज के भी, तब भी बूढ़ा ने दिमागी है, पैसा नहीं दिया है। आप सब भाई जौन वीडियो देखते हैं, जितने बूढ़ा लोग हैं, बुढ़िया माता बहनें जितने लोग हैं, दिमाग से करिएगा भाई। बूढ़ा जितने हैं तो वो तो भाई पेंसिल बंधवा ले, नहीं आपको तो भाई कोई पूछेगा ही नहीं। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई क्या होता है इसका आगे। अभी मजा आएगा ना भिड़ू। आ रही है। अरे गोड़ दबा के आ रही, हम्मे फुसलावे, कहत रही झुमका बनवाए दो, झुलनी बनवाए दो। तबे तो सोचे कि आज बिना कहे कैसे आए के हमार गोड़वा दबावे लाग। यहाँ मतलब तो कुछ औरे रहा है। सुन लिहू माई का कहत बा, एक दिन गोड़ मीज के माई से झुमका झुलनी बनवावे के कहत रहिउ। इहे पहिलवे से करत रहतिउ, त अब्बे माई कुल पेंशनवा के पैसवा तुहे उठाए के दे देते। अब्बे देते तो होई। रोज तोहरे माई के गोड़वा दबाइत है, तोहार माई झूठ बोलत हईन। झूठ तो बोलते है हम, जब तुहें कुछ चाही तबे आइके हमार हाथ गोड़ दबावत हिउ। लेकिन एतना जान रखो, एक्को पैसा केहू के देइब नहीं। देखियो, हम तो तुमसे अगवे कहे, माई बहुत जिद्दी है। अरे सास से कुछ पावे के लिए ओतना मुँह गुन बनाए के रखे के होत है। आ तू है एक नंबर के मतलबी, जब तुहें कुछ चाही तबे आए के सास के सेवा करबू। दहिजरू के नाती ओतना लेक्चर ना दे के अपने माई से कह दो हमार झुमकवा बनवाए दे। माई हमार बतिया जब सुनी तब तो। अरे तू कैसन महतारी है, अपने बेटउओ के बतिया तू नाहीं सुनबू? पतोह के बतिया सुनो या ना सुनो, कम से कम अपने बेटउआ के बतिया तो सुनबू। बेटउआ अपने मेहरी के होइके आए बा बतिया कहै, यही लिए ओहू के नाहीं सुनिब। भाई मोटका जिज्जी भाई बहुत दिमाग लगाती हैं। अब की अपने पति को बूढ़ा के लगे ले गए हैं कि कम से कम पैसा दे देंगे। हाथ गोड़ भाई रोज मींजते हैं। भाई मोटका जिज्जी बहुत झूठ बोलती हैं। देखते हैं भाई, बूढ़ा ने दिमागी हैं, पैसा ऐसा आसानी से कौन नहीं देगा। देखते भाई देते कि नहीं देते अपने पतोहू का। पतोहू भाई, पतोहू भी बहुत दिमाग रहती हैं। देखते हैं भाई क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। अपने अपने नैहरवा से लावत जइबू? नाही, पैसवा तू देबू, पेंशनवा पइबू ना। पेंशनवा पइहें त का उठाए के तुहें दे दइहें? नाही, तुहें दे दइहें। माई हम आइ गए, अभी कहाँ से आए के टपक पड़िन? बिटियवा के हम बोलाए हई। तू ही लोग हमरे माई के पेंशनवा के पैसवा ले लेबू तो हम कहाँ जाइब? बुढ़िया तो बढ़िया चालाक निकरी, अपने पतोहियन के ना दई के बिटियवे के बोलाई लिहिन। भाई, बूढ़ा ने पैसा किसी को नहीं दिए, ललका जिज्जी की दो देखना, जिज्जी को भी नहीं दिए, मोटका जिज्जी को भी नहीं दिया है। इसीलिए भाई पूरा ससुराल छोड़ के नैहरे के लिए जाते हैं। देखते हैं भाई, आप सबका पहला दूसरा पार्ट वीडियो अच्छा लगे तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। और चले चलते तीसरे वाले पार्ट पे, देखते हैं भाई तीसरे वाले पार्ट में क्या होता है। कहे कहत हौ? ये अम्मा, हम कहत रहन ना कि 12 महीना घरा पड़ा रही त ना जाई कहूँ कमाए लाई। नाही बच्चा, कहाँ जाबो कमाए? करे खाए भर के घर ही है, अपन घर ही रहो। देखे इनके कहूँ जाहू मन भा त ई बुढ़िया नहीं कहूँ जाए दियन है। नाही अम्मा, जाए दे, 4-6 महीना रहबो, ओकरे बाद चला आइबे। ये बच्चा, तू चला जाबो तो हमरे सास पतोह बचा जाए, कैसे अकेला रहा जाए? घर में एक ठो मर्दी मर्दा रहब जरूरी होत है। अरे नाही सासू अम्मा, के चिंता ना करा, हमरे रह लेवा जाई। ये मालकिन, जाओ, जाओ, बेगवा लिया और चला जाई। जा बच्चा, जब तोहरे दोनों प्राणी के इहे राय है, तब जा, हम काव कही। चिंता ना करो अम्मा, हम जाइत है, अपन फोन करब, कुछ होई तो बतायो। लइया मलकिन, लाओ, लाओ, हम चला जाई। ये बच्चा, कहाँ जाबो, केकरे लगे? बम्बई चला जाइत है ना अम्मा, हमरे गाँव के तीन चार जने हैं, वहीं अपन करब खाब। अच्छा अम्मा, अब हम चलित है ना, पाए लागी। जिया, जिया बच्चा, उठो। अच्छा मलकिन, अब हम चलित है ना, अपन ख्याल रख्यो। आ जाते नहीं भला भाई, का मेहरारुअन खातिर रोवा लो, जा पहुँच जाओ तो फोन करियो। भाई ललका जिज्जी का भाई पति बाहर कमाने के लिए जाते हैं, घर में पैसा नहीं था, वो तो सबको ही कमाने जाता है। हमको लगता है भाई ललका जिज्जी का दाल में कुछ काला है, इसीलिए रोती नहीं है। देखते हैं भाई क्या होता है, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते वीडियो पे, देखते हैं भाई क्या होता है। फोन किया है। हाँ बच्चा बोलो। पाए लागी अम्मा, का हाल चाल है? जिया, जिया बच्चा, हमार हाल चाल ठीक है, अपने बताओ। हमरो हाल चाल ठीक है अम्मा, कई दिन से फोन लगाए थन, फोनवे नहीं उठावत ही, नंबरवे बिजी बतावत है, कहाँ रखे ही मोबाइलिया? ई का कहा था बच्चा, अब भैया तुमसे बतवान ही, कहा तो फोनवे नहीं लागत है। बे अम्मा, ई का कहा थी, हमसे केहू नहीं बतवान उतवान है, हम फोन लगाए थे, फोनवे नहीं लागत है। का कही बच्चा, फोनवा तो रोजे बतवात ही, बाकी रे बे, पता नहीं कैसे बतवात ही। का कही अम्मा, हमरे समझ में नहीं आवत है, हम रही कि भागी आई। तू ही बताओ दुल्हन, का करा जाए? अबे बुला ली बेटउआ कहिए। हाँ तब का सासू अम्मा, बुलावही परी, जब हमें फोने पे ही पता नहीं कैसे बतवात ही, ने कहूँ कुछ गलत कदम उठा ली है तो ऐसे बढ़िया बुला लीवन है। सुने बच्चा, तोहर भौजी का कहत ही ने, भाग आओ घरे, अपन सम्हारो अपन घर दुआर, रुपया पैसा तो बाद में कमाही के है। अच्छा अच्छा ठीक है अम्मा, हम 2-4 रोज में आइत है ने। हाँ बच्चा ठीक है, ठीक है, 2-4 रोज में अपन आई जाओ। अच्छा भौजी, अब रखित है ने। अच्छा ठीक है बाबू, रखो। हमको लगता भाई ललका जिज्जी दूसरे से फंसी हुई है, यानी दूसरे से प्यार करती है अपने पति से छोड़ के, इसीलिए भाई उनके पति बाहर कमाने के लिए जाता है भाई, कुछ भी कहती नहीं, रोती भी नहीं है। देखते भाई उनके बूढ़ा हमको लगता पता चल गया है, इसीलिए अपने बेटों को घर बुलाती हैं। देखते भाई जान पाते कि नहीं जान पाते हैं। अरे यार डार्लिंग, कब से इंतजार करीत है ना, चलो जल्दी भागी, नहीं तो केहू देख ली। अरे का करी, जौन रुपया पैसा रहा, चीज बिको ही महिये भरे लाग रहे, नहीं नाते लेट होई गए। हाँ ठीक करी हमार सोना, रुपया पैसा का तो काम लगबे करी। अब बैठो फटाक से मोटरसाइकिल पे, चलो भाग चला जाए। दुलहिनिया, ये दुलहिनिया, रुक रे, केकरे संगरी जात है? हे भगवान, ई का है त पतोहिया हमार कान केकरे संगरी भाग गई। हे दुलहिन, रुक जा, रुक जा, कहाँ जात है भाग कहिए? को भाई पहले से ही पता था दाल में कुछ काला है, इसीलिए ललका जीजी दूसरे के साथ ही भाग चुकी हैं। उनके बूढ़ा रो रही हैं। देखते हैं भाई उनके बेटवा के ऊपर क्या असर पड़ता है। उनके बेटा आ रहा है, देखते भाई क्या होता है। आई हे, हे, उठो, उठो, का भा तुहैं? के हुओ, काहे परा हो? अरे भाई, तनी हिला डुला के देखो तो का भवन है? का भा, का भा भाई? अरे भाई, एकर सांस वास नाहीं चलत है, तो मरि गए बेचारा। ये भाई, अब ई पता नहीं कहाँ कहिया आदमी हुआ। चलो चली पुलिस में ही खबर कइ दिया जाए। हमार पतोहिया भाग गई, हमरे बेटवा का वजियो नहीं आवत है। का होई के हमरे बेटवा कहिए? ना रो, ना रो दीदी, चुपाई जाओ, हरहट रहबे करी, भाग जाए तो का करबियो? हाँ तब का सासू अम्मा, रहा दो, ना रो, जा देवा का, बियाहल मर्द छोड़ के गए ही, कहूँ का ठिकान लागी नहीं। ई अचानक कैसे तोरे आग पहुँच गया? ई मुड़ोप का लिहा हो? हाँ बनवारी बेटा, बता, बताई का मुड़ोप लिहा हो? अरे ना जाने तू काकी, गजोधर बाऊ हुए। का बा, का बा हमरे बेटवा कहिए बनवारी बेटवा, काहे कन्हवा पे लाद के लइके आ हो? ये चाची, तोहर बेटवा फोने में ये बतुआत रहे, अपन वहीं गिरे हैं, मरि गए हैं। अरे हमरे पुतवा हो पुतवा। भाई, उनके बेटवा मर चुका है भाई। उनको, हमको लगता है भाई, पता चल गया था कि हमारे पति पत्नी दूसरे के साथ भाग चुकी है भाई, तो मर चुके हैं भाई। आप सबको आखिरी में पूरा डिटेल बताएंगे भाई, उसको भी देखना जरूरी भाई। चले चलते वीडियो पे, देखते भाई आगे क्या होता है। रहबइये बचवा। अब का करबो, इनके मेहरारू भाग गई, वही कहिए सदमा नाई बर्दाश्त कर पाए हैं। ये बनवारी बेटवा, अब लइ चलो इनका अंतिम संस्कार कइ दिया जाए। देखो भैया, ऐसन ऐसन मेहरारू परी हिन दुनिया में ही, अपने दूसर घर कइ लिहिन, मर्दे कहिए घर छोड़ाए दिहिन। आप सब भाई वीडियो तो देखते हैं, हमारा वीडियो को प्यार भी आप सब अच्छे से देते हैं, लेकिन आप सब वीडियो को देखने के बाद अच्छे दिमाग से सोचते नहीं भाई। जो ये ललका जीजी भाग चुकी है, इस जमाने में यही हो रहा भाई। उनके पति कमाने के लिए चला जाता भाई, यहाँ से दूसरे वो करके। अब सब समझते हैं भाई, ज़्यादा बताने की ज़रूरत भी नहीं है। अब चलते हैं, जिस टाइप का आप सबको वीडियो चाहिएगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा भाई। यह वीडियो कैसा लगा हो तो कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा भाई। आप सब कुछ बताते हैं या नहीं बताते हैं। चले चलते हैं, अगले दिन मिलेंगे। जय हिंद, जय भारत। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। अभी मजा आएगा ना भिड़ू।